जानती हो नहीं? जाओ कहा भी, पेंशनवा पावत ही, 200-400 रुपया दे दे, चली दवाइया तहार ले आई। बोले के नाई तो वही बुढ़िया के लंग से बोलबू, तुर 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 मुँह के लाग रहबू। जाओ मांगो, देखो दिया थी 1 रुपया। अरे वो मरी ना गए कि मरी जाए, वराई जाए। हम मरी जाए तो तू राज पाई जाती हो, राज पाई जाती हो भगवान दीन के अम्मा, राज तू पाई जाती हो, जानी हो? आ जाओ दहिजरा पुतवा बेईमानवा कान का ठगहार बैठा रहा है, हमें लूट ली सस्ते महिया। हमरे लगा चनचनाओ ना, एक बात जान लियो, हाँ। बिटिया के तबीयत खराब है, लाओ देतू नहीं पैसा दवाइया करावे के लिए, काहे नहीं देती हो? तोहरे लइया से तो बाजत ही बिटिया हमार, तोहरे लइया से उल्टा सीधा कहत ही जौन पावत ही तौन तू कहुआवत बाटी हो, तो काहे नहीं दवाई एकदम और देती हो? हमें केहू बाप देत है कमाई पहिया? केहू हमें देत है 1 रुपया कि हम धरे रही? हमें लगे माहुर खाए के रुपया नहीं है कि हम माहुर खाए को हुए? वो तो हमें लगे पब्लिक दे दिए हुए। का नहीं दिहन, कुल तो दे दिहन, का बचा है हमारे लगे? रुपया पैसा जेवर गहना खेत बाड़ी कुल तो दे दिहन। यह भलसा तो है हो। कान के का दे दिहु, कान के का दे दिहु, कान के अपने रोटी भात में लगा लिस, अपने कफन ले आए। तोहरे रुपया पैसा का खेत बाड़ी कहिया। हाँ, गन्ना बिकत है, कान के करे जम घुसी जात है रुपया। रुपया मिलत बाटे, भैंस बेचो, दूध बेचो, कुल का की हो, 1 रुपया देत बाटे हो। माने भैंसी के दूधे काहे दी रुपया, तो काहे देई? नाई देब हम। हाँ, एक चार आना नाई देबो महीने के। माने गल्ली गल्ली घास भूसा काट के लइके आई हम भैंसी खवाई, दूध गाल के पहुँचाई चौराहे पहिया। ठीक है, तो रुपया हम लायक तुहे दिया बा, ना दिया हम एक चार आना। जाओ वहीं अपने करिया जम छोड़ लियो, तू अपने रोटी भात खाती बटोर के धई लियो। जब मरे तब लिहे जाओ, ठीक थी, अब तोरे लाद दियो रुपया पैसा तहार। हाँ, हमें तोरे रुपया पैसा की जरूरत ही नहीं है, जानियो। ये उनके काम धंधा नहीं जाता, बरसात चलत रहा, अब नहीं उनके काम धंधा चले लागत ना, तो तोहार रुपया हम देखी तो ना कि देख लेई। हाँ, तू ही बुलाओ अपने बिटिया का, दियो अपने बिटिया धनिया है, धनिया है, तोहार बिटिया लूट लूट ले ले जाए। हमें नहीं जरूरत है, भगवान हमरे हाथ गोड़ दिए बाटे, तो हो ही हमार मजूरी कई काम कई खाई लिया बे। जब से एक कलूटी के गोड़ी घर में पड़ा, तब से घर नाश होई गए, नाश होई गए घर। अतना नीक हमार सूर्यमन लड़िका, सुन्नर मुन्नर, कमात रहा, अतना रुपया कमात रहा कि का बताई। लेकिन जब से दलिद्दरनी आया, तब से कुल सपाचट होई गए, कुल चाट लिहिस जिभिया लगाई कहिया। अरे ई भतार काटी बिटिया 7 घड़ी भर सोई, 8 बजे बर्तन माजी और संध्या के 7 बजे बहारी टहारी, तब का घर में लक्ष्मी आई है? एक बात जान लियो अम्मा, हम बहुत चुप रही थे, बहुत चुप रही, तब हमारे बांध के सीमा टूट जाई, अब टूट जाई। एक बात जान लियो, हाँ, इतना हमारे बर्दाश्त करे भरे क्षमता है नहीं, हाँ नहीं कहे। हम जब बियाह के आए रहे घर में सुतारे बर्तन तक नहीं रहा, ओढ़ना बिछौना तक नहीं रहा, डेहरी में डंडा पड़ा रहा, खाए का रहा, हमरे नैहरे से बर्तन आया तब हम बनावे खाए बाटे। चलो हम तू कहा है, हम नहीं जानित बाटे। कहूँ इनके घरे, कहूँ उनके घरे, कहूँ उनके घरे टुकड़ा ही करत रहो, बुढ़वा तो राखत रहा। माई का खदेरे रहा, रहत रहो बड़े बहिनिया। चलिवा तू हम मैं कहा है? हम बोलित नहीं, बोलित नहीं, चलो हटाओ, चलो हटाओ, चलो हटाओ। वतने हमरे मुँह बैठी है तू। काव करबे, काव करबे रे राम दीनमा के भौजी, काव करबे, काव करबे त हमार काव कर लेबे? वही मकान दहिजरा पुतवा का मेहर चंदिया का जवन कह पाइबे, तवन कह पाइबे, हम नहीं कह पाइबे, हम नहीं कह पाइबे, जाने हो मेहरवा दहिजरा पुतवा का हरदम त गाड़ तू आप, ठीक है, हम ना कुछ कहे, नहीं तो बहन बकराई बनाई देवा, बस सात पुस्त तक न्यूत देवा, बस तोहरे अब हम। का होई गो बड़का? का ना होई गे दुलहिन? ये बिटिया का जद बद गारी देती हरदम, हरदम गारी देती हैं। हमरे बिटिया का हरदम गारी आई है, जब मैं पाई है तब मैं। हमार बिटिया यहाँ से का लूट के लेके चली जाती है, का लूट के लेके चली जाती है। हमरे बिटिया के तो पता नहीं, नहीं छोड़ती हैं, जानियो? नहीं, नहीं, सुनो मझिला जीजी, सुनो, सुनो, ई बताओ, ये हमार नान भरे बिटिया है, ये नान भरे बिटिया हमार है, और ये हमरे बिटिया से उल्टा सीधा हमें गारी देवावत ही, उल्टा सीधा गारी देवावत ही, जवन पावत ही तवन बिटिया हमार कहत ही, और सारी सिखैया नहीं खुआए, ये नहीं एका उल्टा सीधा भरत ही, ये नहीं भरत ही, जानियो, आज हम अपने बिटिया के ना मारब डांटब, ना समझाइब, तो बिहान दूसरे घरे हमें भेजक बाटे, दूसरे घरे भेजे के बसर गुजर हुई मझिला जीजी। बताओ ई, आजकल के जौन जो जमाना है कि कुछ बनावे सनावे के ना आवे नीक नियर, तो लावत है दूसरे दिन खेत के कई के चला जात है। जानियो, जैसे इनका बिटिया भाग गई, कहत नहीं चाही, सत भतारी भाग गए, कहत नहीं चाही मार बहिनी, न बुढ़वा के छोड़िस, न देवरवा के छोड़िस, न जेठवा के छोड़िस, न गाँव गढ़ी के छोड़िस, न रिश्तेदारी छोड़िस, केहू के नहीं छोड़े इनका बिटिया। वैसे ही हमरो बिटिया बनावा चाहत यही। हमार बिटिया भाग गए, तो का लइके भाग गए, तो का लइके भाग गए? हमरे बिटिया जब कहबो भतार काटो के बिटिया, तोकर महतारिया, तोकर बहिनिया, तोकर भौजैया, कैसे नहीं सत भतारी तो अपने देख, अपने देख, हमरे के ना कहू जाने। हमार बिटिया जहाँ भाग के गई है, तो हमार बिटिया है। जाने, 70 घर करत नाई चाहिए से तोकरे बहिनिया के नाई। पहले तू आपन देखो, आपन। जवान रहू तो कौन कौन करम करत रहू? गोंडा, बस्ती, बभनान, हरैया, एक तो छूटत नाई रहा तुमसे। चलियो हमसे कहे नहीं। अब इतने में कि चुप्पा रहा ना, सास बहिनी बाबू लोग, का देखत है झगड़ा? भगवान जाने, बताई थे, बड़ी मजा आवत है झगड़ा देखत। अब्बे मारपीट होइ जाए, पकड़ी पकड़ा होइ जाए ना, तो झगड़ा खतम। लेकिन मारपीट होता ही नहीं है, तो दो दो तीन तीन दिन चला करी। हम छोलहट हई, हम करिया हई, हमें नाई का पूछी, हमार परिवार खाली पूछे, हमें दुनिया से पूछे पूछावे मतलब नाई बाटे। हाँ, लेकिन भाई जेकर बिटिया गोरहा ही तो 72 जने पूछिहैं। जाई थे थाने पर, जाई थे। तोहार तो हम जवन न गट कराई दे तवन थोर। हाँ, जाई थे थाने पर। हे दादी, हे दादी, हे दादी। चुपाई मार लिया, नहीं तो पकड़ के झोंटवा भननाई चार दफा पटक देही दुआरवा पर। बस मरी जाबो, तोहरे ही सब हवे ठुक्का रहनी है घर के। हाँ, नहीं हम घरे रही दादा, छोड़ छाड़ के हम चली जाई नरक, वही घर नाई हुए। हम तनिको सुख नाई है, ना सुख शांति रहा, ना कौनो जिंदगी में रही। देखो बड़का, कुछ देखो अपनो शांत रहो, झगड़ा लड़ाई के कोनो फायदा नाई है। और बुढ़िया तोहार है हरामिन, सुरुवई कहा रहती बाटी हो। नाई, अब तू ही देख लियो मझलई जिज्जी, ये कैसन लटर लटर हमरे भाई, बाप, महतारी, बहिन, भौजाई, सबका एक किनारे से नेउतत बाटी। जाने सबका, जौना इनके मुँह में आई जात है, तौना ये गरियावे चली जाती बाटी। जाने सारा हमार जिज्जी कसम खाए कहि दे, सारा उहे मोटल्ली जौन बाटे, हथिया ओकर मौत नाई होइ जात कि मौत होइ जाए। भगनी, उहे सारा हमरे घर के कारणी बाटे। यहाँ जब तक रही तब तक रोज मरवावत रही, पिटवावत रही, गरवावत रही, एक्को पतन छोड़ावत नाई रही जानियो। रहकुत नाई रहा हमारे के यहाँ, रहकुत रहा हुए। और गई बाटे अपने घरे, फोने में दिना भर लाग रहा थी। भतार काटी कौनो काम धाम नाई रहत है। बुढ़िया के माई के भगाई दीस, बिटियावा के यहाँ बुढ़िया गई और अपना बाटे चौतर आयस। हाँ, लीला थी खाली तसला तसला। एक ठो पाही हूँ तहाँ हूँ तहाँ मर्द, वो दहिजरू बनाए बनाए खवावत है। जानी, और ये बैठ के पंचक्की चलावत हैं वहाँ से, अम्मा से बतुआती हैं, अम्मा के भरती हैं, अम्मा के लूटे मारे, सारा पेंशन में पैसवा निकाल निकाली बुढ़िया भतार काटी वही मोटल्ली देत है हमारे जिज्जी, सारा पैसवा एक चार आना बे मांग ले तो माहुर खाए के नाई देती। बिटिया इतना बीमार ही नाई दीस पैसा 1 रुपया। बेटवा के गोड़ फूट गए रहा ना, चोटाई गया, साइकिल से लेके गिर पड़ा रहा। एक चार आना नाई दिस, पाक गया है गोड़, दो तीन दाई गए ना पट्टी कराए हैं। ओकरे बाद राखी कड़ुआ तेल फेंट के धई देत रहे, ठीक आई गए है मने। अब ये हमार बहिनी का करबो, बुढ़िया बड़ी गालक तेज है, बड़ी गालक तेज है। जौले तू एक गारी दिहु, तौले को 500 गारी दई दिहिस। हुआ गारी दई के भगलही गाय कहती जाई था थाने पहिया। हमार बहिनी, जेकरे घरे ऐसा सब बूढ़ी रहत है ना, रामदेव बताई थे कि घर नरक रहत है, घर नरक रहत है। हाँ, उठा, बैठा, सोइब, खाब, कुल जानो नरक की है रहत ही। वह अपने ही हिसाबे चलावत है कि अपने ही हिसाबे हम घर चलाई। अरे भाई, तू अपनो सोचो, तू कहाँ 50 साल के, कहाँ 10, 15, 20 साल के बिटियन मेहरारून में अंतर होत है, जाने के चाही। अच्छा हे महिला है, जाओ अपने घरे जाओ, जाओ अपने घरे, हमरे घरे कौनो जरूरत नहीं है, जानो कि नहीं? हे आय अम्मा, हे बिना मतलब के हम्मे न बोलो, जानियो कि नहीं? तोहरे घरे आवे खातिर केहू मरा नहीं है, जानियो? जौन उल्टा सीधा बोलती बाटियो। लड़ाई भिड़ाई करत रहू तो हम कहे तनी देख ले, मार पीट ना कइ लियो। एक मार हम चली आना और कोनो हमरे शौक नहीं लाग बाटे और ना हम इतना सत्यार है अपने घर के, जानियो? हमरे घरे काम बाटे, मरो कटो, हमसे दुनियादारी से नहीं मतलब है। हाँ, हाँ, तो तोहरे घरे काम है ना, तो जाओ अपन काम करो, जाओ, जाओ अपन काम करो, हमसे मतलब नहीं बाटे, जानियो कि नहीं? और खबरदार हमरे घरे ना आयो, तिया पाँच करे, सुनित बाटे तोहरे हम कोई बात कही, हम बहुत खराब है। ओहो, अरे तो दबकनी लगबो तो सुनबे करबो, बड़की तू राई की ना, जैसे वही दबकनी लागत ही हर वहर। बड़का देख ले, आदत हमें नीक नहीं लागत, हाँ, जानियो कि नहीं? जौन में तोहार बूढ़ा बोलत ही, हमार बूढ़ा होती तो पता नहीं कान का हम कह डारी। का करी जिज्जी, का करी हम, कहाँ उछिंद होई जाई, कहाँ घर दुआर छोड़ छाड़ के चली जाई। भगवान हमें बटोरियो नाई लेते कि हाँ बटोर लिए, मौतियो नाई हमार है। का करी, यह घर यह दुआर से हमार जीव इतना कचाई गया है कि मना कहा हम छोड़ के कहूँ भाग जाई। अरे जाबो कि खड़ी है के बात कही करे बाव। हाँ। जाई था, लेकिन तू हमरे घरे देखाए ना पड़े, हमरे बूढ़ा के लगे। हाँ, हमार बूढ़ा तोहरी न्याय तो नहीं है। हमरे बूढ़ा के लगे बैठ बैठ जौन सिखावत हूँ, फरत हूँ। जे हमा बोलाई, जे हमा बैठाई, तो करे लगे हम जाब, बैठब, उठब, बोलब, बतवाब। केहू के दुरकुच्छी ना लागे। आई गए बुढ़न चरा दुआरे पर से भगाई दिहन, तो जौन हम कुत्ता खात रही, उमा खवाई दिहो। चल दे हम वहाँ से, दरबार में चली हुआ मजलिस काटी। ए दादी, दादी हो। का करी हमार बच्ची, का करी? कहाँ हम आपन जनवा दे जाई, भगवानो नाई हमें बटोर लेते कि हाँ बटोर लिए छुट्टी होइ जाई है, या धरती एक बोझ है छुट्टी होइ जाई। तू मरबो अबही, एतना पाप किहे हो, भोग लेबू तब मरबो, अबहीं तो नाहीं मरबो। हेलो। हाँ, प्रिया का पापा। हाँ, बोलो। अरे बोले क ई बाटे बाबू, एक्को चार आना रुपया हमरे लगे है नाहीं। और प्रिया के एतना बुखार, जुकाम, खांसी एतना तेज बाटे कि ऐसे हल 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 कांपत बाटे। बूढ़ा से रुपया मांगेन, हम कहेन रुपया दे दो अम्मा, 125 रुपया दे दो, चली जाई दवाइया ले आई, कुछ उधार कइ देब, कुछ दे देब। कहा कि हमरे लगे माहुर खाए के पैसा नाहीं बाटे, माहुर खाए के हमरे लगे पैसा नाहीं, हम पैसा नाहीं दे पाइब, हइये नाहीं बाटे। हम वैसे सबसे मांगी थे, केउ हमें दियत ही नाहीं है। अबहिन तो अम्मा का हम 2000 रुपया दिहेन ना, पेंशनो पावत ही तो का करत ही पैसा ये? पता नाई कान काव करत हैं बाबू, हम नाई जानित है दादा। एक ठो मरचा तक नाई लौती कि एक ठो मरचा ले आवे, जानो, चीनी एक पौवा नाई लौती कि ले आवे कहियो। वह आपन खैनी और बीड़ी है कुल लइके आवत हैं, खाए पिए वाला अपना खर्ची। वो लड़कन का 5 रुपया कहियो नाई देती कि 5 रुपया दे दिए। अच्छा, कहाँ गई अम्मा, तनी बात करो। गई वही चन्निया कलंगिया। का जानी चन्निया कलंगिया गई है कि बैठकवा में गई बाटे, सोवती हैं, हम नहीं जानी था। सारा हमार बाबू है, तोहार बहिन जवन बाटे, बहुत नागी है। भगवान भगवती माई के सात दुश्मन हो, केहू के ऐसन ननदी न दिए जैसन वह हई। जवन मेर कही ना कि तोहार मुड़ पावे तो काट लिए। हाँ, अरे बूढ़ा, बूढ़ा चाहे तो कटाई दिए, तोहरा मुड़िया, हमरो मुड़िया। अच्छा ठीक है, शांत रहो यार, शांत रहो। चार बात वो नहीं दे देती, चार ठो गाली दे देती, बर्दाश्त कर लियो। जानत हो झक्की आदमी है नु है, और दिदिया कुछ जरूर इन्हें भड़काई दिए थी, काहे से ओकर बतिया मानत ही है और भड़काई देती है अपने फायदा में हियाँ। काहे नहीं फायदा रहत है? आवत ही, पहले आवत ही, रात रुकत रही, अब आवत ही घड़ी घंटा मिल भेटाई के अम्मा से मिठाई लेके आई हैं, और सहिना बना के लेके आई हैं, फरा बना के लेके आई हैं, पकौड़ी बना के लेके आई हैं, कढ़ी बना के लेके आई हैं, पूड़ी बना के लेके आई हैं, घर से कुल बनाए उनाए के लेके आवत ही अम्मा खरती। अम्मा खवाए पियाए के तब वही लगे जात ही। अब्बे कहूँ 10 मिनट के लिए चली जाई, चौराहा चली जाई या गौरा चौकी चली जाई या बभनान हम चली जाई ना, तो अगर 10 मिनट के लिए जाब तो 10 मिनट के लिए आए पहुँची हैं। खवाए पियाए के, कान का साल गांठ के, बतुआए के, और मोटरसाइकिल बैठी हैं, सरसती निकर जाई हैं। अरे सोचो, मर्द लायकदार पाए ही कि जवन कहा थी तवन करत है, उंगली पे नचावत ही हैं और नाचत है। का करे, केहू आगे पीछे वहू के केहू नाई है, तो यही बतिया कुल मानत है, नाई होत केहू आगे पीछे, तब वही लागे बतावत यन है, तो यनहू छुट्टा भई हैं। अच्छा चुप रहो, फालतू बात ना करो, समझो कि नहीं? तू अपने काम से काम रखो, अपने मतलब से मतलब रखो। केउ का करे, तुझसे दुनियादारी से नहीं मतलब बाटे। और पमारा करे हो तो हमरे लगे फोन ना करो, वही नाई दिन पैसा, वही नाई दिन पैसा, वही नाई दिन पैसा, तो सब पैसा ही दिए नहीं। मने 10 रुपया खर्चा तो कहियो नाई दे सकते हो, बस यह है कि वही नाई दिन, तुम वही नाई दिन, तुम्हें अम्मा नाई दिन, बहिनी नाई दिन, फलाने नाई, ढेमकाने नाई दिन, हम तो दिए बाटे, हमारे लड़का बच्चा हुए। हाँ, तो पैसा लगा दो, हम जाए बिटिया के दवाइया ले आई और सब साग सब्जी ले आई कुछ। हम कौन इतना बतवा बिना तुसे मरी नाई है कि तुसे बतवा बिना हम मरी जाइत है। हाँ, रखो फोन, लगाई दी थे पैसा, तू जाओ। वहीं डॉक्टर के अकाउंट में 1000 लगाई दो, दवाई कराए, ओकरे बाद हम पैसा उनसे कैश ले लिया। चलो ठीक है, जाओ। इनहू हैजा कटऊ कम नाई है, कम नाई है। महतारी बहिन के कौनो बात जो कहि दियो तो इनके बड़ी आग लाग जात है, ऐसे आग लाग जात है कि बरई लागत है। और महतारिया बहिनियन से जब कहुआवत है हमें, तब इन्हें बहुत नीक लागत है। चल रे प्रिया, चल उठ। और ज्यादा जब चिल्लाबो दादी कलम से, जब बहुत बोलबो टिपी टिपी ना, तो झोंटा हम उखाड़ दिया। हम लाओ अपने बिटिया से बतवाई ले। हेलो। हाँ बच्चे, का हाल चाल है बिटिया? अरे अम्मा नमस्ते, का बताई अम्मा, हाल चाल ठीक नाई हमारी अम्मा। जौने गरीबे घरे हमार बियाह कई दिहू बाटे ना कि काम करत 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 हमार हालत खराब बाटे। जानू अब तोहरी नहाई अमीर थोड़ी ना हई अम्मा कि तोहार पतोह जैसे घरे बैठी रहत है आराम से तैसे हमहू बैठी रही। हम ना करब तो हम खाए के नाई पाई जानू। दौर मजूरियो कई लीत बाटे, दौर 10 बीघा बोए जोते है वहम जाइत है करित बाटे। जाने दूसरे का लइके, और फिर घरहू काम करे के रहत है, चार ठो भैंस बाटी, दुई ठो गाय हैं, पाँच ठो बकरी हैं, कुलिन के करे के रहत है अम्मा हो। जानू, जौन गरीबता घरे तू हमार बियाह कई दिहू बाटे कि हम दिन दिन झंखी, दिन दिन झंखब अम्मा, दिन दिन झंखब। जाने दुई जून में एक जून सब्जी बनत बाटे। हाँ, ई नाई है दाल चावल सब्जी रोटी दोनों टाइम बनी जाए। अरे अम्मा का बताई, हमार हालत ठीक नाई है महतारी। केहू मदद करे वाला नाई है कि हाँ केहू मदद करे वाला हुए 10 रुपया, जैसे 10 रुपया मांग लियो ना, एक दाई फोन कइ दे उठइहे, दोबारा फोनवे ना उठइहे, जैसे रुपया मांगबो तैसे ब्लॉक कइ देथे नंबरवे। बिटिया ऐसन है ना कि काल हम गए रहन बजारे, बजारे जब गए नी तो चली गए बैंक, और बैंक में हम 5000 रुपया निकाले हैं, जाने, और है नहीं, पतरकी है नाहीं, गई बाटे बिटिया के लइके दवाई करावे, अटकी रही हमरे जीव का कि पैसा हमें दइ दो, पैसा हमें दइ दो, पाँचे सौ दइ दो। हम कहेन एक चार आना नाहीं है और नाहीं दिहन बाटे। पट्ट से तू चली आओ पहुना के लइके, या पहुना खाली भेज दियो, पैसा दइ दे, लइके जाए। परेशान ना हो बिटिया, हमरे रहते हुए तू काहे परेशान होत बाटियो? आखिर मइहाँ भगवान चाहिए ना तो तुहें हम रानी बनाई देब, रानी। काउ कही अम्मा, हमार किस्मतिया बहुत खराब रहा, लेकिन कबो के अँखिया से नाई देखान कि हाँ, 10-5 बीघा खेती बारी हुए, कम से कम लड़कवन ना नौकरी चाकरी लागे, ना कमाए धमाए पावे, तो हमार बिटियावा खेतिया में कई खाए लिए। बप्पा के देखाए चाही, लेकिन नाई, बप्पा तो हम्मा जैसे कूड़ा करकट फेंक दिए, वैसे बप्पा हमें फेंक दीन। हमारी अम्मा, तू ही हमार सहारा न बनौ ना, तो रामो राम बताइत है अम्मा कि हम माहुर खाई लियाई अपना, दुइ ठो लड़के मनहु खवाई दियाई। जवन मेटुक का हाल है, ये ना जो कहि देउ चला जाओ चार पैसा बहिरे कमाओ, तो इनका कहियो गोड़ पिराई, कहियो मूड़ पिराई, कहियो हाथ पिराई, कहियो पेट पिराई, कहियो आँख पिराई, कहियो दाँत पिराई। इनका कहियो जिंदगी में नाई है अम्मा कुछ पिराए ना। काम एक न करे कहो, सारा दिन वही घर मा तख्ता परा रहत है, सोइहैं। मन पर आई तो आए चौवा चांगर का हौदी पानी कइ दिहैं, और नाई मन पर आई तो वही घर मा सोइहैं। सारा दिन सोइहैं, सारी रात सोइहैं, बोल जो घुघुआत है, झगड़ा करत है, बोलत है, गारी बकत है। जाने अब हम चार ठे लड़के लइके कहाँ चली जाई, कहाँ चली जाई अम्मा? लेकिन काव कही अम्मा, तोहरे पाँव कही मेर करे नाई चाही हमरे साथे। कम से कम बप्पा के बतिया के विश्वासवा न करतू, अपना देख सुन लेतू, तब बिटिया के बियाह करत है। मनई माटी के बर्तन लेत है, वो ठोंक बजाए लेत है। तोहरे सबका बियाह करे के रहे बिटिया का, देखे सुने नाई। इतना कोढ़ी परिवार है, इतना कोढ़ी परिवार है कि का बताई हम। अच्छा, रोआव ना बिटिया, रोआव ना, रोआव ना, तू आँसू ना गिराव हमार बच्चा, तू आँसू गिराई देतू तो राम दे हमार करिया फाटी जात है। ठीक है, केहू नाई करी तो हम तो बाटी, हमार बिटिया हो, हम तो करबे हमार बच्चा। तू आओ पहुनवा के लइके और रुपया हम देइत है, और फिर रुपया और निकाले, हम फिर और देते हैं। जानो, 3 दिन से अटकी रही, कहती रही कि हमें दे दियो नकिया कहीं नथुनिया आपन, हम बनवाई लेई कील। हम कहेन हम एक जेवर नाई दियब, हाँ, उहो जेवर, अपनो जेवर, कुल जेवर बटवाई के धरिया है, उहो हम तुहें दे दिया बच्चा हो। का करी अम्मा, रोई ना तो का करी? सोचे तो आ जाए तो करत है, कौनो दुख नाई है अम्मा, लेकिन जब बिहान न रहबो तो कैसे हमारे जिंदगी आ कटी? अरे हमारी अम्मा हो। वो भौजी के बतकहिया तो सुनते हो, कौन मेर बोलती है, आवे के जियरा नाई कहत मोरी अम्मा, लेकिन महतरिया के मुँह हम चली आइत है। ए बिटिया, ना, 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 हे बिटिया, रो ना, रो ना, वो बिटिया हम है, जब तक जिंदा है, महतारी जब तक जिंदा रहत है, तब तक नैहर रहत है, नाई नाथ बात होई जात बिटिया, जानियो, रो ना हमार बच्चा, हम तोहे हम बनाए के जाब हमार बच्ची, केहू के आगे 10 रुपया हाथ फैलावे लायक नाई करे जाब, हाँ, केहू के आगे हाथ फैलाओ। ठीक है अम्मा, अच्छा रखो, हम आइत बाटे। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। ए कल्लू बप्पा, कहाँ है हो? अरे दादा रे, मोटकी आवत ही, लाओ सोई जाई। यह देखो, यही परा फुफुआत बाटे। इन्हें कोनो काम वाम तो है नहीं कि कोनो काम वाम हुए। कल्लू बप्पा, ए कल्लू बप्पा। का हो यार? का हुआ, बताओ ये। अरे अँखिया खोलबो तबे तो तुमसे कुछ बताइब। का हुआ बताओ? का हुआ बताओ नाई, उठो चलो अम्मा हियाँ चले बाटे, अम्मा बोलाई बाटे। अरे यार, गाड़ी में एको बूंद पेट्रोल है नाई, का धक्का लगाए चलबे गड़िया महिया? बहुत चरचरा ना जाने कि नाई, उठो चलो। हम देइत बाटे 100 रुपया पेट्रोल एक दाम, बस चले कहो तुरंत वापस होइ जाए बाटे, जाने रुके नाई हम वहाँ ज्यादा देर तक के। और अम्मा रुपया दे हैं, निकारी बाटे पेंशन कहीं बाटे, बच्ची आओ लइ जाओ। अरे वाह यार, बुढ़िया तो बहुत नीक बाटे। तोहरे कमाई में आग लाग रही, जरती परा रही, धुआं फूटा रही, तो का करबे? महतारी से घें पे कह के मांगित बाटे रुपया पैसा। ई तो नाई है कि हाँ, हम सुख से कोनो चीज खरीद लियाई, सोना चांदी कपड़ा लत्ता कुछ ले लियाई। यहाँ आवत है करवा चौथ, तोहरे आग लाग रही, जरा रही, अम्मा से कहन बाटे कि अम्मा हो, हमें सामान खरीदे के बाटे, एक ठो पायल खरीदे के, चुड़िया तरकी खरीदे के, कपड़ा लत्ता खरीदे के, हमें पैसा दे दियो। तब अम्मा कहिन बाटे ठीक है, देइत बाटे। अरे चल यार, बरबर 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 की है, चल। देखा बिटिया रानी, हमरे पता नहीं कानी कहाँ रहि गई। गई बाटे करीब की अब तुरंत आए के पहुँची। हाँ, कहन ना उनसे 5 मिनट 10 मिनट में आई जाओ बच्ची। यही 3 किलोमीटर जमीन में पता नहीं कानी कहाँ रहि गई। अरे दादा, जल्दी अउती, जल्दी अउती, हम दई दियइत। फोनवा लगाई तो फोनवा ना उठावत बाटी हमार बच्ची, पता नहीं कानी कहाँ बाटी दादा। यही 3 किलोमीटर जमीन में पता नहीं कानी कहाँ रहि गई। हाँ, कलूटी नाई है दादा, घर अउती हम जल्दी से दई देई रुपयवा, धई लेती। नहीं कलूटी जब जान जाई तो बड़ी नरक कई ढारी रे बपई। अरे अम्मा, का बरबरात बाटे, देखा आए पहुँचन। हाँ, अरे अब इतनी दूर पर जात है तो 10-5 मिनट तो लागी जात है। लाओ, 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 फट से ती लाओ, हम बैग में धरी झट से ती और पट से ती निकरी यहाँ से। बैठ, हम जाइत बाटे। हम दादा कब से इंतजार करित बाटे। हमार बिटिवा आई जात, बिटिवा आई जात। बिटिवा का कौनो खबर ही नहीं। का करी हमारी अम्मा, जब तक महतारी है तब तक नैहर है, महतारी नहीं तो नैहर नहीं। बिटिया रिश्तेदार होए होए जाती है अम्मा। हमें तो बड़ी टेंशन है कि हमारी अम्मा है जब तक, तब तक हम नैहरवा जाइत है, हमारी अम्मा पूछत ही, खोज खबर लियत बाटे, सुख दुख हमार देखत है। जब हमारी अम्मा नाई रही है तो हम का करबे अम्मा? हम मर जाब, हम नाई जियब अम्मा, तोरे बिना हम नाई जी पइबे। पता नाई कान कैसे सब बिना अम्मा के अपने रहत बाटे। हम तो एक मिनटवा नाई जी पाइबे अम्मा। हे हमार बेटी, रोआओ ना, हमार पुताऊ, हमार करेजाऊ। का करबो, ये जनी जौन हई, कान कहाँ छोला हटी आई गई बाटे हमार बच्चा। ये ना तो इतना भिड़िया भत्तावान लाग रहत है कि हम का बताई। ओकर भतार काटी बिटिया के नैहरे का आई जात है, जवन खुशहाल रहत ही, बनाई खवाई, कूदी नाची बोली बतवाई कुल। हमरे बिटिया के देखते ही भरे मकरे आग लाग जात बाटे। का करी हमार बच्चा हो, जब तक हम हई तब तक आओ जाओ। हमार जिया जिंदगी ना रही तो पूछिए तो आयो, ना पूछिए तो ना आयो। अपने घर रहो हमार बच्चा, हमहू कहिया चिंता दबाए है। आओ बैठ जाओ पहुना। अरे नाहीं, ठीक बाटे अम्मा, फिर तुरंत वापस हुए के बाटे, काहे से चार ठो मजूर लाग है खेते महिया धान काटत बाटे। हाँ, तो ना पहुँचब ना तो वनहु सब आराम से अपन काव खेतवा में पौधा रहा है। अरे अम्मा, अक्सरुआ आदमी 4-5 बीघा बटाई लिहे बाटी, 1-1.5 बीघा घर के है, तो कुल तैयार होइ गया धनवा। तो हम कहन लाओ चार पाँच ठो मजूर राखी कहिया और धनवा वनवा कटवाए, सिरजवाए, धरवाए जाई, नाहीं तो पता नाहीं कान कब पानी बूड़ा आई जाए। जाने ते हो भगवान, जब जरूरत रहत है पानी तब नाहीं बरसी है, जब नाहीं जरूरत रहत है, नुकसान होए के रहत है तब बरस दिया था यहाँ चक कहिया। तब यही मारा कुल जल्दी आनी है अम्मा, यही मारा कहन अम्मा कुछ पैसा दे देती तो अपन अंजा सिरजवाई दे। का करी अम्मा, जौने घरे बियाह कई दिहु बाटे ना, कि न सुतारे घर, न दुआर, न खेती, न बारी। हाँ बेटिया, ई तो भैया है, का करी हमार बच्चा, हम जब करियन नहा तो तोहरे 10 बीघा खेत रहा, बुढ़ौना तोहार बेच ढारी छैजा काटा, हम का करी, तोहार करमवा हम नाई जानत रहन हमार पुतऊ, लेकिन जब तक हमार जिया जिंदगी है ना तब तक तोहार हम करबे। हाँ। हे अम्मा, अगर हम आज बेटवा होइत, तोहरे 20-25 बीघा खेत बाटे, आज हम बेटवा होइत तो हमें न मिलत हिस्सवा, आधो आध का हिस्सेदार होइत अम्मा, लेकिन आज बिटिया है ना तो आज हमें कुछ नाहीं मिलत बाटे। अरे नाहीं बिटिया, ऐसन तू काहे सोच लिहू माँ बच्चा? तभी बताओ अम्मा, बप्पा वनके नाव लिख दिहिन, तोहरे नाव लिख दिहिन, ठीक बाटे? अम्मा हम गरीबै रही, बताओ, गरीबै रही, तोहार बिटिया अमीर ना हुआ तू चाहत बाटियो। अरे हमार बिटिया, काहे ना तू अमीर होइ जाओ दादा, हम तो चाहित दिन रात माता रानी से मनाई का है, यह दुआ कही था कि महतारी हमरे बिटिया के सुख दे दियो, सुविधा दे दियो, हमार बिटिया खूब खुशहाल रहे, अपने जिंदगी मस्त रहे, फूले फले। तब अम्मा ई बताओ, ना हुआ तो 5-6 बीघा खेतवा हमें लिख दियो हमरे नउआ। तू लिख देबो अम्मा, अपने जीता जौन कई जाबो उहे हमरे लिए रही, जानियो। और नाहीं तो जान लियो कि हम हियल के मारी बेल रहब तोहरे ना रहे के बाद। का जानी यह दुआरिया पाई थे, एक लोटा पानी मिलत है कि नाहीं मिलत है महतारी। तो हमरहू नाव कुछ कई देतू, घर दुआर अपन ही बनाई ली, छपरा कुरिया धाई लिया, कम से कम आए गए ई तो रहत गौवा जवरवा तो ना हमार छूटत। यह आइत रहित तो कम से कम हम चाहे भौजाई पूछती चाहे ना पूछती। अब भाईवा का अपने कब्जा में किहे बाटी, कराए धराए कहिया, कुल खवाए पियाए कहिया, देखत हो इतना इतना दिन बीत गए, लेकिन भैया कहियो फोन पत्ती नाहीं करी हमरे लगे कि हाँ फोन पत्ती कई दिए, हाल चाल ले लिए। जानियो गिर पड़ी रहन जीना पर से चोटाई गए रहन, भैया नाहीं फोन करी है या नाहीं फोन करे रही कि कहाँ हाल चाल, इतना पूछ पाछ के ओकरे बाद फिर नाहीं फोन वोन करी हुई है, हाँ कि फोन वोन कई दिए। वह जौन तू अम्मा पैसा दिहे रही, वही दर दवाई भई बाटे, साग सब्जी दोनों टाइम नाहीं बनत अम्मा, बड़ी कुल परेशानी है, कैसे कही हमार महतारी। काहे नाहीं बिटिया, हम नाहीं चाहित तो हमार पुतहु गरीब रहा, हम तो चाहित हमार बिटिया खूब फूले फले अपने घरे, खूब सुखी रहे। ठीक बात है, 15 बीघा खेती है, 10 बीघा लइके अपन करें झिनकान, 5 बीघा चलो तोहरे नाव कई दीत बाटे, तू अपन करो खाओ, हमार बिटिया केहू का आश्रित रही जाए ना हमरे दिया खातिर। अच्छा हे अम्मा हे, ज्यादा बतकही न करो, नाहीं तो अब कहूँ आई जाई तो बड़ी सक्काई जानियो कि नाहीं। लाओ हमें पैसा दियो, फट से हम निकरी। अहे अम्मा ई बताओ, तोहर पाँव जियबा का होई गए? हमरे एक्को पाँव जियब नाई है अम्मा, बताइत बाटे कैसे छूछे गोड़ हम जाइत बाटे, जहाँ आइत जाइत बाटे, हमें पाँव जियबा आपन दई दियो। ठीक है, ले लियो बिटिया पाँव जियबा, पाँव जियबा तो नीक लागत है। हाँ अम्मा, हमरे घर वाले हमें कवन चीज दीन ना, कुछु नाहीं दीन ना। जौन इहे कुल तोहरा ही सब दियो रहा, इहे कुल हमरे चीज गहना बाटे। अउ उहो कोनो गरुअर थोड़ी ना दिहे रहे हो। अब देखा तू भौजी पहिन लेती, हम पहिन ओढ़ लियाइत बाटे, तो हमार हलुका है कुल बाटे। अरे भाई जल्दी चलो। हाँ हाँ चलित बाटे बाबू, रुक जाओ। लाओ अम्मा जल्दी करो, जल्दी करो अम्मा, हम निकरी यहाँ से, काहे से हमरी बड़ी डर लागत है, कहूँ आए जाई ना तो कहो जरा कटक जाए तोहरे दादा, उ लइका सीधा भोंका। अरे हमार बच्ची बड़ी हरामीन है, बड़ी हरामीन है। हाँ, अबहिन बाज बाज के गई है दवाई लावे। भैया जानो रुपया लगाइन ओकरे अकाउंट महिया, तब गई है दवाई लावे। खूब लड़ती रही दादा, खूब लड़ती रही। वही बिटिया के मारत ही, गरियावत ही, हाथ ना जवन पावत ही तवन टूटा सरापत ही। हमार बच्ची बहुत गंदी गंदी गारी दियत बाटे। हाँ। हले बच्ची, हले, एका जल्दी से धइ लो अपने बैग महिया। अरे मोरी अम्मा, यह तो सोची था कि जहिया हमारी अम्मा नाई रहिहैं, तहिया हम कहाँ बहि के जाब, कौनो पता नाई बाटे। कुल हुए तो महतारी महतारिये हुअत ही, बिटिया का अपन दर्द दुख समझती बाटी। लाओ अम्मा, फट से ती ना हमें पाउजबवा निकाल के दियो और अपन बड़का मंगलसूतवा निकाल के दियो। मंगलसूतवा सोना वाला वापस कर देब अम्मा, पाउजबवा नाई वापस करब। लाओ अम्मा, जल्दी से ती दियो अम्मा, जल्दी से दियो। अरे बताओ अम्मा, जौन तीन चार ठो अंगूठिया धरे रहिउ, करधनिया धरे रहिउ, झुमकिया धरे रहिउ, कुल का किहु? बिटिया, जौन आइरनवा रहा, वका त तोरवाई कहिया पहुनक दइ दिहन ना, वह सिकड़िया अंगूठिया दइ दिहन ना, आ मका ले आए ना, बिटिया खाती, नतिनिया खाती, ठीक है, आ कुछ पैसा तोहरे दवाइया में लगाई दिहन ना, तो बचा है खाली वह झलवा बचा है, आ नथुनिया बचा है, आ सीताहरवा बचा है, आ करधनिया बचा, पाउजबवा बचा है, ठीक है, तो सोची तो धरे रही, पाउजबवा लाओ तुहें दइ दियो, मंगलसूतवा दइ दियो। ई बताओ अम्मा, पतोहिया पतोहिया करे तू, पतोहिया डर के मारे कुछ पतोहिया के जानकारी नाई दे सकतू? पतोहिया के कौन ऐसन चीज नाई बाटे? झुमकी है, झाला है दुई दुई ठो, और माथ बेदिया है, हार है, दुई ठी पंग माला है, एक ठी पंग माला बाटे, और करधन बाटे, और गोड़े के बाटे, हाथे के तीन तीन चार चार ठो अंगूठी है, हाथ पलानी है, कुल तो दे रहे हो। और नैहरो अपने चीज गहना पाए रही, इतना हमही बाटी, कहूँ तोहर बिटिया पतोह साथे चली जाती तो पतोह वालान रहती, बिटिया ऐसा मंगती ने नाई रहती बाटे। ओकर महतारी सोचत ही, ओका कुल दिहे है, तुहूँ दिहे हो। हमार ना सासै दिहिस और ना हमार महतारिया कौनो जेवर गहना दिहिस कि हाँ, दई दिए बिटियावा कहिया। का करी बच्ची, बड़ी झगड़ा करत है, बड़ी झगड़ा करत है, इतना झगड़ा करत है, का बताई भैया, इतना डांटत है, इतना गारी दियत है, इतना मारत है, लेकिन तनिक भर नहीं डरात है भैया कहिया। हाँ। अच्छा ठीक बाटे अम्मा, हम चलित बाटे, नहीं तो कौनो लंगिया से आई जाई ना तो बड़ी दिक्कत होइ जाई। अच्छा ठीक है बच्ची, चलो। चलो, चलो, हे बाबू, जल्दी मोड़ो, जल्दी मोड़ो। चलो हमार दादा, चलो, चलो, चलो। आराम से जायो पहुना। अच्छा अम्मा, पाए लागी। अम्मा नमस्ते। खुश रहा बच्चा, खुश रहा। दूधन नहा पूतन फलो, भगवान धन पूत के बरकत दे हमार बच्ची। प्रियवा, तोकर बुआ रही जौन गई बाटे मोटरसाइकिलिया से। हम नाई जानित मम्मी। पूछ अपने दादी से। कहो अम्मा, बच्ची आई रही? का जानी, तुहे तो सक्कवे पकड़े रहे, बच्ची आई रही, बच्ची आई रही। हाँ, बच्ची आई रही, लूट के तुहे लेके गई। अरे दादा, अम्मा, तवन हम बियाजा कई दिहन, अगर इतना पूछ लिहन कि बच्ची आई रही। है नहीं कहे, हमें पिछवा से वनही अस लाग, तब हम पूछ लिहन कि बच्ची आई रही। चल रे प्रियवा अंदर चल, चल तोका हम दवाई देई। चाहे तो खाए पिए, चाहे तो ना खाए पिए, बस आपन पेटवा भरा रहे चाही। मने बिटियावा का इतना हालत खराब रहा, मारे बुखार के हर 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 कांपत रही, क्यों वारिस भया रहा? हमार लड़कवा जिंदा रहे चाहे मर जाए, तुसे नाई मतलब है, 10 रुपया तू देवार नाई बाटियो। हाँ, मने हमार के वारिस बाटे, हम यही रात भर पिहकी चिल्लाई, हाथ पिराए, गोड़ पिराए, मूड़ पिराए, कि हमार वारिस है, हम ही काहे केहू के लड़का बच्चा का वारिस होई? अरे दादा, तोहार तो करता ही नाई बाटे। जौन करत है, तौन तोहार बिटियावा कर से, कहे ना बिटियावा यहाँ चली जाओ। जाओ, चली जाओ, 10-15 दिन उनहु हियाँ रहा हुई। तो समझ में आवे कि हम कही थे कि बिटियावा करत बाटे। काहे बिटियावा यहाँ चली जाई? काहे चली जाई? केहू भतार काटो बिटिया का जमीन में रही थे कि केहू दहिजरू पुताऊ के जमीन में रही बाटे? अपने घरे दुआरे बाटी। हाँ, अब बिटियावा हमारी तो भतार काटो बिटिया ना कहे, हाँ। हमरे बिटियावा कुछ लाद फान नाई दिहिन बाटे, ना कुछ दई हमरे बिटियावा कहिया। हमार बिटियावा बेचारी आवत है, हमरा सेवा बर्दाश्त कई जाती है, और तहु भतार काटो बिटिया का कहे लायक नाई कह के जात बाटे हमार बिटिया। हाँ, हमार बिटिया रुपया पैसा, खाए पिए वाला सामान, कपड़ा लत्ता कुल लाई के दे दे जाती बाटे। वहीं तू अकेला बैठ के बर्राव। चल रे प्रियवा, चल कह तोका दवाई खवाई हम। अरे मोरी मैया, भैया कहा बड़े समय से बच्ची हमार निकल गई, नहीं तो अब देख लिया। 20 मिनट बाद। हेलो। हाँ अम्मा नमस्ते। नमस्ते बिटिया नमस्ते, ठीक है, ठीक है, पहुँच गए घरे? हाँ अम्मा, ठीक ठाक से पहुँच गए। और भौजी आई कि नहीं आई बहिन? अरे हमार बहिनी पहुँचता है, कहा कि है कि बच्ची आई रही। हम कहन बहुत पहले गान पड़ा था, बहुत पहले सुनाई पड़ा था, वह धइल है हम। हम कहाँ आई रही? हाँ, हाँ, वका सक्कर है, हुए गौवा का भतार काटिन दो तीन मिली बाटी ना, जौन हमें दिया के बहुत जरती हैं। हाँ, वहने कुछ ना कुछ बताए दिए थी वका। हाँ, हाँ, बच्चे उठा है, यहाँ का करत है? अरे अम्मा, काव करित बाटे, काव गरीबी हालत है, जनता ही बाटी, करब ना तो खाब कैसे? खेतो बारी ओतना नाई है, धनो धरम ओतना नाई है, कुछ हइयो नाई है। जान लो हमार जिंदगी में हियाँ बैठे का सुख नाई है कि हम बैठ के खाई ले, हमें करते खात हमार जिंदगी बीते के बाटे अम्मा हो। जानियो भगवान कुछो नाई दिहिन। हाँ यार बेटिया, ऐसा ना कहो, भगवान सब कुछ देइहैं। का बताई अम्मा, ये पहुँच के जान लो दूसरे खेते में पहुँच गए, लइका हँसुआ काटे, ना काटब कहाँ से चार पैसा आई हमरे घरे? खाहू पियहू नाई बाटे, चाउर दाल किहाँ चाउर धान हुआ कुछ। तो ये चली आए ना, कही थे अम्मा 5 बीघा खेतवा हमरे नौवा लिख दियो, लिख दियो अपने जीते अपने बिटियावा कुछ कई दियो बिटियावा के लिए, नहीं तोहार बिटियावा हियल के मारी बेल रही तोहरे ना रहे के बाद। लेकिन तुहू नाई सुनती कि हाँ लाओ बिटियावा कई दे, कम से कम जौन तोहरे हाथवा में ओतना तो कई सकत बाटियो। भैया कौनो भिखार नाई है, भैया के 10 बीघा खेती है, उनके नावा है, कमात धमात है, और नैहरे से उनके बहुत आवत है, चाउर, दाल, पिसान, आटा, कपड़ा, जूता, चप्पल, मेकअप का सामान तक का आवत बाटे। जानी कुल देखावत ही, लेकिन वह है कि हमरे ना जीते का पुछैया, ना मरे का रोवैया केहू। तो आँख मून लिहो तो जान लियो कि हमार सब कुछ लुटि के बर्बाद होइ गया, कुछ है नाई। लेकिन अम्मा तुहू नाई सोचत हो कि अपने जियतवा अपने बिटियावा के हम बनाई देई, अमीर कई देई। बिटिया लिखे तो तुहें लिख दिया 5 बीघा, जब कहि दिहन मुँह से ना तब जान लियो लिख दिया हम तुहें। हाँ, तुहें हम गरीब नाई रहे दिया बच्ची कि तू गरीब रहो। जाने हुई तू मनसूबा दूर कइ दियो कि तोहर महतारी जौन कहि दी सो का करी नाई। ए हमारी अम्मा, जैसे तू कहती हो ना तैसे हमरे गौवा महिया तोहरी नाई ऐसे रही, बिटिया बहुत गरीब रही। ता बिटियावा कहिस महतारिया से कि अम्मा हो, हमहू के दइ दो 10-5 बीघा। भाई, यहाँ रहा 40-50 बीघा। महतारिया कहिस, हाँ, दइ दिया। जौने दिना लिखे जाए के भाई हमार अम्मा, वही दिना ओका हार्ट अटैक होइ गया, मर गया महतारिया। अब बिटियावा बेचारी ऐसे गरीब के गरीब बाटे, रुआवे, इतना रुआवे कि काव कही। तो वैसा हमहू सोचित है अम्मा के कहूँ जिंदगी कौनो ठिकाना नाई है अम्मा। अबहिन आज देखे ना रस्ता में यहाँ दुई मोटरसाइकिल वाले लड़ि गए रहे, मेहररुआ गिरिस तुरंते वहीं दरिया पे मरी गए और मर्दा का लइके गए हुआ अस्पताले। अरे बच्ची तब की का, आओ चलो लिख दिया तोहरे नौवा। जब कहा तब हम तैयार बाटी। लेकिन बच्ची ई बताओ, अरे कहूँ जान गए छलहटिया, बड़ी नरक करी हमार बच्ची, बड़ी नरक करी, जानी ना पावे। नाई जान पइहैं अम्मा, हमार गारंटी बाटे। जानिउ, वन्हे रुपया पैसा दइ दियो और कहि दियो करवा चौथ आवत है, चली जाए साड़ी वाड़ी ले आवे। जानिउ, धरे हू 1500। हाँ, धरे तो धरे ही भैया, दिहिन ना 500 रुपया सुबहिया, जात रहे कामे पहिया, 500 रुपया दिहिन ना, वो धरे बाटी, दवाई लावे दिहिन ना, 350-400 लागत है, एक महीना के दवाई मिल जात है हमें। तब वह रुपया दइ दियो, कह दो चली जा, और वह लगा तो औरो दइ दियो। ठीक है, तो चली जा, करवा चौथ का सर सामान ले आओ, चुरिया, तरकी, रंग, मेहावर, बिंदी, टिकुली, सेनुर कुल ले आओ। नहीं हमें लावे बाहर 1-2 घंटा तो लगबे करी। ठीक है, वैसे काम कम लागी दइ दियो, 500 रुपया चली ब्यूटी पार्लर, बरनी वरनी बनवाई ले हैं, फेशियल वेशियल करवाई ले हैं, कहि दियो अपना, उतनी नीक से बोले वैसे, जानिउ, वहाँ उन्हें भेजो। और यार हम आई था पट्ट से ती मोटरसाइकिल बैठाई थे, चट्ट से ती लिखवाई के पट्ट से ती आई जाई थे हम। जानिउ, बात वात हम कइ लीत बाटे यही लागे वकील साहब से। ठीक है, तब जाई जाई बाटे। ठीक है, अच्छा अम्मा तू तैयार होइके पट्ट से ती घर से बहिरे निकरो, और हम वकील साहब से बात करी थे बाटे, अब आई थे हम। ठीक है बिटिया, ठीक है। वाह रे अकिल वाह, बहुत बढ़िया अकिल हम लगायो। पट्ट से ती पहुँची। अरे जान लियो कि 5 बीघा खेत 25 लाख रुपया के बाटे। हमार महतारी हमें बहुत मोहाती बाटे। ए पचहिया, पचहिया गे, ए पचहिया। अरे दादा, इनके मुँहा से आज कैसे पतोहिया निकरत बाटे, कलूटी नाई कहती। का कहत है रे पचहिया? अम्मा, ये लेटी बाटी, मूड़ पिरात रहा, दवाई खाए के ये लेटन बाटे, महीने बताओ तनी आँख लाग गई रहा। अरे ई बता बच्चा, करवा चौथ नरान बाटे, कुल मेहरारू जाती बाटी, शौक श्रृंगार का सामान लावत है, कपड़ा लत्ता लावत है, ब्लाउज व्लाउज सिलावत है, अब तथा नाई कुछ करावत रावत है, का बात है? अरे अम्मा, पैसा वैसा कहाँ बाटे? रहा 500 रुपया तुहाँ सुबेरे दे दिन कि चली आओ, दर दवाई ले आओ, तहार दवाई देखी, अपन शौक श्रृंगार देखी। पैसा है ना बच्चा, हम एकदम ठीक ठाक बाटी। हलो, 1000 रुपया ले लियो, चली जाओ, 500-600 रुपया के धोती ले लियो नीक कहिया, और शौक श्रृंगार का सामान ले लियो, बरौनी वरौनी जाके बनवाई लियो, ठीक है? और हम कुल पतोह नीक है, सजत बजत है, हमारो मन कहा था, हमारो पतोह नीक का सजाई बजाए। अरे मोरी मैया, ई आज कैसा सूरज भगवान पूरब से पच्छू उगि गए भगवान। हलो, पकड़ो 1000 रुपया, अब जाओ, अब कम परी तो बतायो। लाओ अम्मा, लाओ, लाओ, लाओ। लेटे ना रहो, अब जाओ, रुपया दे दिहन बाटे, अब जाओ फटे से कुल करा उरा के आओ, कपड़ा लत्ता लेके आओ, और दे दियो चाचा दुल्हन सिल दिए। ठीक है अम्मा, जाइत है ददई, जाइत है। चलो हमार काम तो बन गए बाटे, लिख दिया बिटिया रानी का, अपने हमार बिटिया रानी राज करन, गरीब दुखिया न रहे। ओकरे बाद का कइले है, चिल्लावे करी है, चिल्लाए उलाए चुपाई मार ले है। 1 घंटा के बाद। अच्छा हे अम्मा हे, अभी गाँव के किनारे तुहें छोड़ देइत है और तू कल्ले कल्ले चली जा। जानी, केउ जानी ना पावे अम्मा, अभी बैग लइ जाए, बैग में धई दियो बड़के बक्सा में नीचे सबसे। लड़कन वाला बैग हो, जनिहे कि लड़कन खातिर बैग लइके आए हो गउँवा वाले। जाने, और जानी ना पावे भौजाइवा। अरे हमार बच्ची, केहू के हम काने तर भनक नहीं लागे देब। हाँ, ऐसा पानी पीता हूँ, खुदा नहीं जानता है, तू चिंता ना करो। अरे अम्मा, त तो मास्टर माइंड हइये बाटे, ई तो माने के पड़ी। तब तो बड़की अम्मा के धना पूरा लिखाई लिहे, काकी वाकी के एकदम बेरवा कई दिहे घर से। कहीं नहीं कहीं बच्ची, अपने जिंदगी में हम तीन मनई से धन लिखायन, जाने, हम बाबा से लिखायन पूरा, पहले बड़की अम्मा से लिखायन, हम अपने अम्मा से लिखाई लिहन ना हम 5-6 बीघा, जाने, वहाँ के धन बेच कहिए तो वही लागे हम मुकदमा लड़े ना कुछ, और यहाँ के घर द्वार कुल बनवाए ना, यहाँ के खेती बाड़ी खरीदे ना, जाने, हम बहुत मास्टर माइंड है, बहुत कलेबाज है। हाँ, हमसे केहू चलत वाला तो नहीं है। अच्छा ठीक है अम्मा, ठीक है, निकल जाओ, मत निकल जाओ, चुप्पा चुप्पा निकल जाओ, नहीं गउँवा के कौनो भतरा काटिन जे देख लिहे ना, तो जाए के भौजैया से चुगली लगाई देहैं। ठीक बात है, अच्छा तू जाओ, हम निकल जाइत बाटे। जाने, हम घरा जा, कहा तो हम घरा चलो, लेकिन जाओ, कहूँ आई जे देख लिहे से ना तो ओकर सक्कवे मारे आदत बाटे। हैं। और हे हमारे अम्मा, जब तक खारिज दाखिल होइके आए ना जाए ना, तब तक ई बैग केउ देखै ना पावे, जाने ना पावे, हाँ, कानो कान तर भनक ना लागे। अरे जाओ बिटिया, जान पाई केउ तब ना। ठीक है अम्मा, अच्छा चलित बाटे, नमस्ते अम्मा। जुग जुग जियो हमारी अम्मा, भगवान तुम्हें खुश रखे, खूब खुश रखे हमारी अम्मा। हमारे अम्मा हमें गरीब नाई रहे दी, हमरे भले नाई धन दौलत रहा, लेकिन हमारी अम्मा हमें एकदम अमीर बनाई दी। अम्मा के राजे तो हमरे सब राज करित बाटे। जा बिटिया, निके निके चली जा। ए बड़का, बड़का, कहाँ चली गई बड़का, देखात नाई बाटी। ए बड़का, प्रियवा, ए प्रियवा। का हुआ जीजी? कहाँ रही माई, तुम्हें बोलाइत बाटे, बड़का बड़का सुनती नाई बाटी। अरे हमार जीजी चली गए हैं उत्तर डिहवा पहिया। हम कहन 10 किलो जो धान पाई जाई तो 5 किलो कुटाई ले चाउर होई जात और 5 किलो को चूरा कुटाई लाई था। ढेर धान पिसान हइये नाई, जेकरे हइये है हमार जीजी ते देतो नाई है मंगनी। जानियो तो मने बहुत कहे सुने तब 10 किलो धान दिया कहीं बाटा कि हाँ दई दिया। तो मने पायो? हाँ, कहीं बाटे 10 किलो दिए, कहीं आप देखो देती हैं, कहीं नाई देती हैं। जाबे रहन साड़ी कपड़ा खरीदे, लेकिन नाई जाए पाए अनाज। अरे पैसा वैसा कहाँ पाई हो बड़का? अरे हमार जीजी पैसा बूढ़ा दिही बाटे, कहीं चली जाओ साड़ी ले आओ, आओ सब सामान लाओ मेकअप कहिया। तो हम आज नाई जाए पाए, हम कहन लाओ 10 मिनट लागी चली जाई, वही लंगिया काहे से संझा हुआ तो रहा। ठीक है, तो हम कहन अब जा तो समय लागी, तो हम कहन लाओ धनवे के लिए चली जाई, तो वही लंगिया गए रहन आयन देखी थे, बूढ़ा हइये नाई ही, बोलाइत बाटे, बूढ़ा बूढ़ा कहाँ चली गई, कहाँ चली गई, 1 घंटा से ऊपर होई गया, देखाई नहीं परी, पता नहीं कान कहाँ चली गई। माई हमार नहीं के कहाँ चली गई? अरे तोहरे बूढ़ा गए 2-2.5 घंटा होई गए जानियो। हे, तहार ननद नंदोई आइन है, बगियावा के लगा बैठाइन है, फिर लइके गए हैं और 2-2.5 घंटा बाद लइके आइन है, वहीं छोड़िन है। तहार बूढ़ा आवत ही, जानियो झोरा झंडी लिहे, देखो काव लिहे हैं झोरवा महिया। अरे बाप रे दादा, बड़ी कलाकारी है, बड़ी कलाकारी है दादा, बड़ी कलाकारी है। देखी कहाँ गई रही बूढ़ा, कहाँ लइके गई रही, कहूँ देखावे सुनावे तो नाई लइके गई रही, नवरातन चलत बाटे। अच्छा ठीक बाटे बड़का, हम जाइत नाई, जा तोहर बुढ़िया देख लेई ना, चार ठे गारी हमहू के देई। आज ही आवे, आवे देखी काव लइके आवत बाटी है, अब कहाँ रही इतना देर तक के, कहाँ चली गई रही हो? मने ई कवन बात हुआ, हम कहाँ चली गए, हम कहाँ चले, नान भरे के लड़का है, हम कहाँ चली गए रहे? अब घुंघुआया ना हमसे एक बात देखा जान लियो, हाँ। जाने के ना हम दुनिया में जाई आई, तो उसे हम पूछ के आई, जा तुम्हार माई हो। आई झोरवा में काव लिहे बाटियो, कुछ लिहे होई झोरवा में हिया। हटो हमरे रास्ता से। छोड़ दो हमार झोरा, छोड़ दो, छोड़ दो, नहीं बहुत बुराई हो जाई, छोड़ दो हमार झोरा, छोड़ो, छोड़ो, छोड़ो ना, हम ईंटा गुम्मा से बहाई मारा बब्बा वही लागे। ना यार तू देखाओ, आज तू हमें देखाओ, ये झोरन तू धरे काव है, देखाओ हमें। छोड़ दो बड़का, छोड़ दो, बस इतने में छोड़ दो, छोड़ दो ना, ये बता हम सात पुश्त तक नहीं उतर दिया बब्बा हम। चाहे तू सात पुश्त तक नहीं उतारो, चाहे तू 18 पुश्त तक नहीं उतारो, लेकिन आज हम देख के कह रहा है झोरम है काव, जो इतना लुकवावत हो तू। छोड़ दो हमार किताब, छोड़ो, छोड़ो हमार किताब, छोड़ो। अरे मोरे माई रे माई, अरे दादा रे दादा, 5 बीघा तू मोटका देवी के नाव लिखू बाटे। ए प्रिया के पापा, प्रिया के पापा, ए प्रिया के पापा। का हुए? ये देखो अपने माई के, अपने माई के देखो का कई के आई है। तुहे हम्मे कटोरा दई दी बाटे, भीख मांगा जाए पूरे बावनपुरवा महिया। जानो, गई बाटे 5 बीघा अपने बिटिया के नाव लिख के आई है आए। अरे बाप रे बाप, का रे अम्मा? काहे, अगर हम बिटिया के नौवा लिख दिहन तो बहुत बुराई होई गए? हमारे बिटिया के नाई रहा तो हम अपने बिटिया के नौवा लिख दिहन अपन हिस्सा कि कहू कमान दिहन बाटे हम। नाई, काहे लिखो तू अपने बिटिया के नाव? काहे लिखो? कहू बिटिया हिस्सा लियत बाटी? कहू बिटिया हिस्सा लियत बाटी? काहे तू अच्छा, ए चुप रह, चुप रह, चुप रह, बोल ना। ये बिटिया के नाव लिखी है, ठीक किही है, ठीक किही है, बहुत बढ़िया किहू महतारी, तू बहुत बढ़िया किहू, बहुत बढ़िया किहू लिखि के। लेकिन अब एक काम करो महतारी, इतना दिन तू यहाँ रहियो, अब जाए के बिटियो हियाँ साल 6 महीना रहो, वहू से दर दवाई के पैसा लियो, वहू से सेवा सत्कार करो। अब जाओ बिटियो हियाँ अम्मा, जाओ। हाँ, बिल्कुल चली जाब, बिल्कुल जा। तोहर मेहरारू जौन मेर का बाजे के है, जौन मेर का बोले के है, जौन मेर का बोले भी चाही सुनावत ही बाटे कि हमरही अइसन बाटे कि हाँ परी हई। हमार बिटिया तो खुदे कहत कि अम्मा तू चली आओ, अम्मा तू चली आओ, काहे नरकवा में परी हो, काहे नरकवा में परी बाटू। जानो बिटिया चली जाई तो सेवा सत्कार, खान पियन, मोल तेल कुल हमार हुअत बाटे। जानो तोहरे मेहरारू नाई, नाई हमार बिटिया बाटे। जस तोहर मेहरारुआ का से तस केहू मेहरारू नाई करी है। आ तही मुड़े कहाए है अपने मेहरारुआ कहिया। हाँ, हाँ, तो तू जाओ अब, अब तू जाओ। अबहीं तक हम इज्जत जोगावत रहन, सम्मान करत रहन, लेकिन अब तू लिखियो अनके ना, तो तू जाओ अनके हियाँ, रहो अनके हियाँ। बोल ना रे ज्यादा, बोल ना, बोल ना। हाय रे बाप, हाय रे दादा, हम नाई जानत रहन कि हमार महतारी हमार गला काट लियाई, लेकिन काट लिहिस हमार महतारी हमार मूड़। का मूड़ काट लिहन? तोहर कमान दई दिहन कि तोहरे बाप का कमान दिहन? हम सेवा सत्कार किहन अपने सास ससुर कहिया, तीन चार जन धन बटोरे रहन, जाने? तो अपने बिटिया के दिहन बाटे हम। आज हमार बिटिया बेटा हो तो आधे के हिस्सेदार रहत, 5 बीघा लिख दिहन तो सबके मिर्ची लागत बाटे। नाई महतारी, मिर्ची नाई लागत है, मिर्ची हमरे नाई लागत है। जितना सेवा सत्कार हम तोहर यहाँ करे थे, उतना जाओ तू बिटिया से कराओ, वहू यहाँ जाए के रहो। हेलो, हाँ बिटिया, अरे ये जान गई है बड़का भैया, दोनों जने हमें घर से निकालत है। कहते जाओ अपने बिटिया यहाँ रहो, वनौ यहाँ रहो, वनौ तोहार सेवा सत्कार करे। बिटिया भी अद्यो पौनो कम चली आई। ये काहे निकारत बाटे? मने तोहार हिस्सा बखरा नाई बाटे, 5 बीघा तो हमें लिखियो बाटे, 10 बीघा भाई बाटे, 5 बीघा काहे निकारत है घर से? बड़का मनसे ही बनत है। बिटिया भी अड्डो पहुना का हम लियाए चले, भी अड्डो बटी हम चली आई। अरे अम्मा, ई तू कवन बात कहत बाटू? भला तोरा दिमाग है कि नाई बाटे? हमरे गाँव समाज है कि नाई है? तू हमरे यहाँ चली आइबो, इतना बड़वरकी हम करित बाटे नैहरवा कहिया कि हमरे नैहरवा यस है, वस है, और इतना धन दौलत है, इतना कुल बाटे, हमरे टोला पड़ोसी काव कहिहैं भला? तू सोचे के चाही, नाई सोचे के चाही? अरे बिटिया, ई तू का कहत बाटू? भाई तक का चाहे अम्मा, लियाए चलब, तोहार सेवा बर्दाश्त करबै। अब तू ई कवन बात करत हो? कौनो बात नाई करित बाटे, हमें कौनो 5 बीघा दिहे, कौनो बहुत नाई दिहे बाटी जानू। चुपाई मार के अपन वहीं परी रहो, करो खाओ। करे, करे मोटकी भैंसिया, तै हमरे साथे छल किहे है, तै छल किहे है भैंसिया। बहुत चनचना ना अम्मा, फोन रखाओ। जानू, करियो तो कोनो एहसान नाई करियो बाटे। हमहू तुसे पैदा भरेन, तोहार बिटिया होई जानू। और सभे अपने बिटिया के लिए दियत बाटे, तो का बिटिया हियाँ जात है, खात है, रहत बाटे, बिटिया सेवा सत्कार करावत है। वैसे अपने बूढ़ा से भाई, हमार बूढ़ा मरी मरा एक छुट्टी पाएन हवे, मरी बाटे तो हम फिर एक ठो लेके आई, मुड़े के अपने मरी राखी। अब दोबारा फोन ना किहो हमरे लगे, अगर आवे जाए के निस्बत में बात करे के होई तो। अरे हमार बच्चा, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई हमारा बच्चा। ए मोटकी हमार बहलाई फुसलाई गई है। अरे हमार बचवा हमार लूट ली हमार बच्चा। अब हम कहूँ के नाई रहि गयन दादा, ना हम बेटउवा पतोहिया लायक रहि गयन, ना केहू लायक रहि गयन। अब बताओ हम का करिए, बोरिया बिस्तर बान्हो और जाओ। जानियो, जब उनके नाम लिखियो है, तो जाओ, वनहु हियाँ महीना खान रहि के देख लियो। हमसे गलती होइ गई माँ बच्चा, हम नाहीं जाने रहन, हम नाहीं जाने रहन बच्चा, ई मोटकी हमें खूब फुसलाइस, खूब फुसलाइस है माँ बच्चा, खूब फुसलाइस, लेकिन हम नाहीं जाने रहन कि हमरे सथवा अइसन करे। हम तो जाने रहन 10 बीघा है, 5 बीघा करे ना लिख दिया। अरे माँ बच्चा। अच्छा ठीक है, रोओ ना अम्मा, रोओ ना, रोओ ना, कुल होए तो महतारी हो, तोहरे कुछु ना रहा, तबो हमार फर्ज रहा, हमार धर्म रहा कि तोहार सेवा सत्कार करी। लेकिन अम्मा, तू बहुत बड़ी गलती किहू है। अरे बच्चा, हम जहर खाइ लियब, हम नाहीं रहबै, हम नाहीं जीबै बहिनी। अच्छा रो ना अम्मा, रो ना, रो ना, का करबो, गलती तो करबे किहू बाटे। तुहें अइसन नाहीं करे चाहे, एक्कौ दाईं हमरे सबसे जान समझ लिए हुआ तू। कुल हुए तो बेटवा पतोह, बेटवा पतोह है रही है, जाने। भैया बहिनी बाबू, हमार हाल तो देखबे करत बाटो। जवन भी 2, 4, 5 बीघा, 2-4 बीघा रहे, अपने जीते अपन अमानत केहू के न दियो, केहू के न दियो बच्चा, केहू के न दियो। जे तहार सेवा बर्दाश्त करे, तेही के दियो। जानो, देखो हमार सगे बिटिया हमसे लिखाई ली धन दौलत, औ लात मार के हमें किनारे कइ दी। कुल हुई तो बेटवा पतोह, बेटवा पतोह रही है। जानो। भैया बहिनी बाबू राम राम, जय माता दी, जय श्री राम, हैप्पी नवरात्रि। आप सब कैसन? उम्मीद करते बहुत बढ़िया हबो, हमहू बहुत बढ़िया बाटी। हमारी स्टोरी कैसन लागा, सब कमेंट करके जरूर बताओ, और वीडियो अच्छा लागी तो आगे शेयर कर दियो, चैनल के सब्सक्राइब कर दियो। धन्यवाद, नमस्कार, प्रणाम।